पप्पा हो। हाँ भैया। पैसा दे दो, नाना घुघरी उघरी लेके आए हैं तो मिठाई उठाई ले आए। अरे भाई, 10 दिन बचा है भैया ना घुघरिया, अब जाब तब ले अइबे। अब पंचमिया बचत रहा तो नाना आयु जा रहे, अब आशा तक के हम अइहैं नाना। अरे तो अइहैं तो भैया ले अइबे, पहले आवे तो दियो, आवत हुइहैं तो ले अइबे भैया। ठीक है, चाहे बढ़िया नियत दे दो, बिस्कुटवा ले आई। अरे तो अबहीं लाए का करियो भैया, अबहीं खाई लेबो। हमें आशा है ये नाना कल ना, ये हमें आशा है बिस्कुट उस्कुट ना, मिठाई दो, पैसा लेके आई। तो हम ले अइबे भैया चौराहवा से ना। ठीक। अबहीं लाए का करियो, अबहीं ले अइबे तो खाबे करिहैं सबे। कि कोई ना खाई, नाना खातिर रखे रहा लुकवा। ना तो हम ले अइबे भैया चौराहवा से तीन। ठीक। हाँ। आवत हैं भैया, 1-2 घंटा में अब्बे आए जइहैं। तोहले कब्बे जा मिठइयो ले अइबे, तोहले कोल्ली सोई भैया, का करी? बताओ, घिरौना इतना खराब है बेईमान, अपने में देखो पानी चलाइ दी तो हरियर भरियर होइगा। सबर करो। और हमार देखो धुरान परा है पूरा खेत, कहे ना पानी चलाए, मशीनियो लइके चला गा बेईमानवा। बताओ, बहुत बेईमान आदमी है। लाठी लाठी मारे, मरी जाए तो सारे उनका पेशाब ना दिए, ज्यादा क्या कहा है। घुघरी उघरी लइ जाए रहा, दियर होत है, तो न पनिया चलेगा होई। का हो काका, कहाँ गुस्सान हो, का बरबरात हो? गुस्सान हन कि आदमी मर जाए तो उनका पेशाब सारे इनका ना दिए। हाँ, कहेन ना कि वह देखो बोरिंग है, अब बोरिंग अपने में पानी चलाए लिहिस। अच्छा। और हम कहना, "भैया, हमरे पनिया चलाई दियो, ना बतायो पानी वानी चलाए," तो अपने बगलिए में चलाई चला गवा। हाँ। और हमरे पनिया हमार धनवा झुरान जात है। ऐसे ही बहुत खराब है, ऐसे हमरे करी से चलाए के ओकर देह से। हाँ, अब बताओ, या तोरे पर चिउटी है? तब का करी, दियर होत है। अच्छा, ये बताओ, हाँ। गाँव में है रहे कहूँ खाली हो तू? ना, खाली तो नाहीं रहन। अरे, कोई काम में ना आवत है, सोचन ना कि चला चलते तो घरा चला चलित। हाँ। और घुघरी ले लीत, और घुघरिया जाए दे आइत। हाँ। और हमार बिटियो नाहीं रही भैया, दुख होई जात है, जियरा जाओ तो ना, दुखाई जाओ, रोवे के मन कहत है। नतिया है, लेकिन अब सोचित है कि नतिया है भला, आह, की चला। भैया, तब तू कहाँ जात रहे हो? खेते के जात रहे हो? हाँ भैया, खेते के जात रहे। तब जाओ भैया, तब तुम्हें टाइमिये नहीं है। तब जाइत है, देखी तब प्रधानो हैं गउँवा के, उनके मोटरसाइकिल है, हम ही बुलाई लेबे। ठीक है, हाँ। जाओ तू का हमरे पीछे पीछे है, तू कामे नहीं हो हमरे जीव का तब। कावे तब कामे नहीं आवत। घुघरिया दिए जाए के प्रधाने के यहाँ देख ली मोटरसाइकिल है, गन्नवा खूब बढ़िया लाग है, वीआईपी भैया। खाद वाद तो बहुत ही लाए रहा, लेकिन गन्ना तो अब की है मन के। धनवा के धोखा दे दिहिन। अब जाई देखी प्रधान, पानियो बरस गा है बढ़िया, हरा भरा होई गा है, खाद लाग जाई तो और गच्छाई जाई। चलिए भैया, कोई प्रधान के यहाँ जाबे रहे, लेकिन का जाई, बहुत दूर है, पता नहीं। सही कहा हो। गाँव चली देख ली, और प्रधानी के चुनाव आवत है, जौन है, थोड़ा सा माहौल बन जाई तो। नमस्कार। ओहो। अरे रुको, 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 प्रधान जी, रुको, रुको, रुको। पाँव लागी काका। और का हाल है भैया? और ठीक है। प्रधान जी, कहाँ जात हो? अरे अब जात रहन देख, जानत ना हो अरे काका। तुमसे काम रहा, याद करत रहन त बहिने घर से ना। हाँ, हाँ। अरे तनी घुघरी ले जाए के रहा, हमार बिटियो एक्सपायर होई गई ही। हाँ, बिटिया तोहार तो नाई है, तो जानित है मर के 2 साल होन जात है लगभग। हाँ, लेकिन अब का करी, नतिया रहा, छोट रहा, हाँ। तो अगर ना जाबे तो बेचारा हकी रोई कि हमार नानो नहीं हर सलिया जात तो रही। मने नतिया ठीक रहा था, बात बात होत है? बात बात ज्यादा दिन होइगा ना होइगा, लेकिन सोची थे जाए हाल चाल ले, नहीं नतिया के ले आई और जाए घुघरी दे आई, पंचमी आवत है। परसों इहे पंचमियो है। हाँ, परसों इहे 3 दिन रहि गा है, नहीं तो 15 दिन, 10 दिन पहले चला जाते हैं। तबीयत खराब होइ गया, ना जाए पान। हाँ। तो चला चलते सथवा का टाइम होता। लड़कवा तोहरे कहाँ है? लड़कवा परदेस चला गया है, लड़कवा कहाँ है? और भैया तोहरे छोटकने? बड़े वहीं है तो वहीं कहाँ जात है, वहीं खाली अपन मेहरारू के देखत है कि हमरे बहिन बिटिया के नाई देखत है। वो कोई चिंता ही ना है, आज का जमाना जानते हो खराब है। अब काका, मामला कुल बात ये सा है ना। अब थोड़ा सा देखो, आवत है चुनाव। अब मुश्किल से ना 1-1.5 महीना का टाइम और बचा है। तो जात रहे ना हम ब्लॉके पे यहाँ। अरे तो फुर्सत होत तो चला चलते हो, कोई मेहरबानी कइ देते हो। नाई चल मिलत है, साधनो नाई मिलत है कौनो। बतिया तहार तो सही है, लेकिन ये लड़कियन के यहाँ का करे के पैदा करवाई दिहो रहा? तब का करी? कि जब बुढ़ौती में काम ना आवे। अब ना कामे आवत है तब का करी भैया? अब उन्हें खाली आपन सार और ससुरार देखात होई। अब देखो का देखाते, कहते हमरे साइकिलिया पंचर होई गा है। हाँ। गाड़ी है नाहीं। हाँ। तो सोचे ना कि कोई मिल जाए, तो फिर सोचेन जाई प्रधान ही के, तू भेटाई गयो। तो चला चलती हो, तब नाई टाइम है, तो अब का करी प्रधान? तो प्रधान जी चला चलते, तेलवे डलाई दे, तेल के नाई कोनो दिक्कत, 100-200 जौन लागत। अच्छा जौन। काका, ई बताओ, जब पिछला प्रधानी हम जीतेन नहा, तमाम काम करियन, एक्कहु रुपया कोई से लिहन? हमार तो काम कौनो नहीं करे भैया। अरे नाही काका, ई बात ना कहो। खाली वोटवे के बाजी हो, आज बात कहते चलो छोड़ आओ। देखो तोहार पंपी सेट जौन लाग है हुआँ खरनवा वाला। हाँ, वो तो होई गरा, होई गरा, होई गरा, करवाई दिया भैया। तब ठीक है। अब तेल पानी की बात ना है काका, बात है समय के। नहीं तो हम चला चलते हैं, कोनो बड़ी बात नहीं रहा, अवस्था बताओ। तो घटा देखात तो देखो, कांपत है शरीर वरीर, कौन अच्छा ठीक है, एक काम करो। हाँ। व्यवस्था तहार हम कइ देबे, एक दिन भग्गल प्रसाद रहत ना है हमरे खिया। अरे भगला मिला रहा। तो का कही? वो गाय खेते कहत है, भैया हमरे बस के ना आई, हम कुछ ना जाबे। नहीं, हमरे टाइमिये ना है, कहत है। नहीं, परेशान ना, भग्गल प्रसाद कब हम डांटी थन जौन है कि चला जाओ काका के। देखो ना होई तो कौनो मेर से ना चला जाब, कौनो साधन वाधन हेर के। अब ना आई जात हो सके तब का नहीं काका, तू परेशान ना हो, वो भग्गल कब हम डांटी थन जौन है, चला जाओ तब ठीक है, जाई देखी कोई मिल जाए। अच्छा काका, पाए लगी। हाँ, ठीक। अतने दूरिया में हालत बिगड़ गा। ठीक है, और का, चली भैया। बहुत थका लागत है, घाम बहुत तेज है। कौन में लइ जाब घुघरी उघरी, जाई तो हेरब सबका। का हो भग्गल, कहाँ जात हो? नमस्कार प्रधान भैया। नमस्कार, का हाल है? कहाँ जात हो? ऐसे पानी उनी बरस गा रहा तो जात रहेन खाद लावे, हाँ। कि बहाई दी खेतवा तो हम। अच्छा। हाँ, बप्पा भेजिन ना कि जाओ ले आओ और खेतवा में बहाई दियो। बताओ, उनके काका मिले रहे, हाँ। झिलरे काका। हाँ, हाँ। वो कहत रहे कि जौन है भैया बिटिवा खिया जाए के यहाँ है। हाँ। तो एक काम करो, खदिया चाहे ना आने जाओ, और जाओ बिटिवा का आओ छोड़। नाही बप्पा भेजिन ना जाए खदिया ले आई। सुनो, उनके बिटिया गई ही मर 2 साल होइ गवा। अच्छा। और उनके बिटिया खिया अगर ना जाबो, बूढ़ पुरानी आदमी है। हाँ, हाँ। अब आवत है चुनाव माहौल। हाँ। 1.5-2 महीना और बचा है। हाँ। और देखो होई नुकसान हमार। हाँ। तो उन्हें बुढ़ऊ के यहाँ लइके और चला जाओ तू भाई घुघरी करो जो उनके दे के यहाँ है, जाओ तू दे के जो उन्हें चलाओ। तो हमरे पास तो टाइम वाइम ना आए रहा जाए। तो हम जाइत हन, ठीक है? हाँ। और चला जाए जो उन्हें छोड़ आए काका के यहाँ। कि ना होई कि ना जाई। अच्छा, ठीक। हाँ, न चुनाव माहौल आते को प्रधानी हार गए तो मामला सब गड़बड़ हो जाए अब। ठीक है? केकर कहा माने कि केकर ना माने, प्रधान के माने कि बप्पा के मानी? ना, प्रधान ना माने, प्रधान के मानी कि बप्पा के मानी। अब बिलाए जाई तो प्रधान थोड़ी हमें दे दिया है, प्रधान तो दिया है ना कुछ के दे दिया है हमें। का बप्पा, सोत हो? नाना फोन लगाए रहे, मिठाई उठाई नहीं लाई हो का? हाँ भैया। मिठाई उठाई नहीं लाए, नाना फोन लगाए रहे, आवत होइहैं, पहुँच गए होइहैं। अब्बे जाइत हन भैया, ले अइबे। तो अब्बे कब जाबो आने? अब आई गए होइहैं। अरे तो आवे तो भैया, अब्बे जाब ले अइबे ना। तो अब्बे कब ले अइबो? जाओ ले आओ। हाँ तो जाइत हन, पहले आइत हन भैया। हाँ। अब मिठाईवा, बिस्कुट उस्कुट सब ले आए, नमकीन नमकीन। हाँ, हाँ, सब ले अइबे। अब यहाँ है? हाँ, हाँ, जाइत। चौराहा पास से जाए ले भैया? हाँ, साइकिलिया से ने। तो साइकिलिया पंचर पर ही लेके आए, पंचर करके ठड़ियाई दियो है। गौवा में यहाँ कोई से नहीं मांग लियो। हम कोई खिया मांगे दिहबे नहीं किया ना साइकिल, तो के दे हमें साइकिल मांगे भैया? अरे मांग के देखो, शायद दे जाए। ना दे भैया कोई, हम मांगे कोई नहीं दे तो के दे? तू ऐसा है ये दलिद्दर हो। तब का करी भैया? दोबारा फोन लगाए नहीं, जाओ ले आओ साइकिलिया। तो साइकिलिया पंचर परी ही भैया, कैसे जाए ले आई बताओ? हाँ, मुड़ो बैठाए लाई? चला जाओ गठरिया गरु है, मुड़ो रख ले आए पैदल है। हम ना जाबो, अब जाए लेके आई हैं, कैसे आए रहा? अरे पता ना कि टेम्पो से आया हूँ। तो टेम्पो से कैसे चला आई हैं? तो इधरिया कच्ची है, कहाँ चले आई टेम्पो? तो अपना मुड़वा से लेके आई हैं, हम ना जाबे ला, हमार गर्ज ना है, उनके गर्ज हुई तो लेके आई हैं। तो कहूँ ना लौटे मिठाईवा। तो जाई थे भैया, लिहा आई थे मिठाईवा। हाँ। हाँ। अब देख तू, अब देख तू। तो उन्हें आवे के है, जैसे चला आई हैं। हाँ, तो जाओ, ऐसे बढ़िया गठरिया गरू है, पैदल ले आ मुड़िया। हम ना जाबे भैया, उनके गर्ज होई तो लेके अइहैं, हम ना जाबे लावे। अच्छा, जा मिठाई वाले आओ। हम जाइत है, लिहाई थे मिठाई। हाँ। फोन करे, नतियो हमार लागत है कसकढ़ा है। जायज आदमी कहत है, बिना अगर बिटिया ना आई ही तो दमाद के, लेकिन नतिया के मोहन का करी, कौनो मेर से ना जाई। मजे मजे चली, रुके ना आई फायदा ना, टेम्पू मिलत है ठीक। क्या कैसे रोड है बता, यह लंग इलाका बहुत खराब, ना टेम्पू मिले, ना कौनो बाइक वाले मिले। आवत तो है मनो देखी, दाता धर्मी मिल जात, सहारा होई जात भैया। हे भैया, हे भैया, हे भैया। का हो भैया? अरे भैया, लिहा चलते हो, कहाँ तक जाबो? हाँ, लिहा चली भैया। लिहा चलते हो तो ठीक रहा। मेरे पास टाइम ना है भैया, हमें बहुत दूर जाए का। जानी तो भैया, आजकल कोई कोई ना है भैया, जाओ भैया। हमें दूर जाके तो का करी भैया? जाओ भैया, और का। कोई ना है भैया आज। ये कच्ची वो है, वो ऐसी हो जाता मोटरसाइकिल ही, तब कहाँ लेके जाए? अब जाई थे, इसे चला जाई भैया। बड़ा घाम है भैया, चला जाई मजे मजे। बहुत घाम है भैया, अब हम बैठ के लिए सोता है, हमरे बस का नहीं, क्या नहीं आवत होई कुल आना। ये ठिया गंदा ऊपर आए, ना ठीक। वो पेड़ावा है। बहुत घाम लागत है, नाई चला जात। सब बेईमान है, कौ नाई मिलत। अरे बाप रे, बहुत वजन है। बैठ जाई भैया। अरे राम हो। आहा। लागत है कुल अइहे ना चली मजे मजे, अब बैठे ना आई ठीक है। हाँ। उठ, उठ नींद से। चली भैया, जिंदगी में मजे तुझे। कोई उठवइयो ना मिली। ओ प्रभु, हे प्रभु, हे हरि राम उठते ना। अरे रे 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 रे। हाँ, धाई लइगन, धाई लइगन। रुका रहे हो गठरी मुठरी। चली, बिटिया नहीं तो दमाद के। हम कहत रहेन, अब गउँवा वाले कहते कहवा मान जाइत। बताओ, हमरे गोड़ हाथ नाई है और पुरनियो होइ गयन, कोई कामे ना आवत है। बताओ, मरि गयन। ससुरे कहे ना अपने भयवा कइहाँ, ई नाई मानिस। थक गयन बाप, चौराहवा थक गयन। कौनो में से आइ गयन ना, लेकिन चौराहवा थक गयन। रुको जरा, सबर करो। पहुँच गए हैं धीरे धीरे। बोला धक्का मुक्की नहीं करने। आहा, का कही। चली भैया, यह देखो, यह घूर घस सोवत हैं। कौन फिर का है, हम आइत है, हम सोया क्यों है तू? उठ जा, उठ, उठ नींद से। ए पहुनवा, ओए, देखत हो के सोवत है? अरे दादा रे, यह सोवत है। अरे दादा, ये तो खाली, ओ, अरे दादा, अरे राम हो। नतियो नाहीं देखात है, बिटिवा हइये नहीं। नाना नमस्ते। खुश रहो भैया, का हाल है? ठीक है। अरे ए बापा, हाँ। बिस्कुट उस्कुट लाए, नाना आई गे। अरे भैया, हम तोहरे लगा फोनवा करेन ना, हाँ? कहाँ लगे? तो काहे नहीं पठायो रहा जैसे इनका? फोनवा लगायो, जैसे कहें हाय रे बाप। दुकान में सोवर रे, उठबे ना करे। हाय रे बाप, मार डारे भैया, अतरा घाम रहा, वहाँ तो गठरी। का हो बप्पा? बप्पा गाड़ मारे हो, बप्पा कहा तो बप्पा कहा एक बाजी। कहेन कहाँ कि इनसे पढ़ के पठाई दिया अपने बप्पा कहिया। हाँ, ऐसे कहा जात है, कहा जात है कि बिटिया नहीं तो दमाद केस। हाँ, लेकिन हम दौड़ आएन कि हमार बिटिवा ना ही दादा, कुछ सोचे हैं गउँवा वाले, कहें कि बताओ बिटिवा मर गई तो वो घुरियो ना आवा। हमार नतिया रोवत, हमार नतिया महान है दादा, चला आयन देखे। अब तू मरि गयन चौराहे से, कौनो साधन एक तो नहीं मिलत। बप्पा साइकिलिया पंचर परी रही। हाँ, और कोई मांगे दिया तो ना है तो साइकिल पैदल ही चलाओ तो गठरिया पकड़ लिए तो पंचर रहा तो जानत हो कि नाई चल पावत है तब। अच्छा ला बिस्कुट पनिया दी। हाँ यार भैया, लान है बिस्कुट, पनिया ले लियो। हे भैया, वो गठरिया ले जाओ घर में धई दियो, और देखो मिठाई उठाई होई मैं निकाल लियो। हाँ, ले जाओ धई दियो। उठाओ, उठाओ। घर का हाल चाल का है पर? घर का हाल चाल ठीक है। सोचेन ना कि घुघरिया आई गवा, 10 रोज से चिल्लात रहेन, नाई सावंग बैठात बैठात 3 दिन तब्बो रहिगा। हाँ बप्पा। अब आइ पहुँचेन है। हाँ। और ना है तनिक आराम आराम कैली। अरे राम हो, नतिया क सोची त लिहा जाई। बप्पा, अबहीं का ले जाबा, अबहीं 10 दिन बचा है। 10 दिन कहाँ है बेवकूफ, 3 दिन रहि गवा, 10 दिन रहि गवा, तो हम करते रहेन, तू यहाँ नाहीं जान पावत हो। अबहीं अब लड़कवा के ना ले जाओ बप्पा, काम धंधा कुल, छगड़ी जिया हैं 10 ठो। अरे ले जाते भैया, चरावे, हमार भैंस बिटिवा राखे हैं। देखो, हमार बिटिवा जाते ही हर सलिया, हाँ। हमार बिटिया, ला भैया, पानी नहीं पी ली। भला हौ तो हमरे बिटिया के सहारे यही तो देखा आई गया ना है, नहीं तो इनका तो देखाते ही नहीं है। कौन वो है? जैसे फोनो लगाई, जैसे कहन की जा रहे, हम ना थक गए वही हैं। फोन। भैया, है तुहूँ भी थोड़ा खाए लो। हो। ला, तू भी खाए। तो पनिया पियो, पनिया पियो। हाँ, तुहूँ खाए लो। ना, हम पिया हन पप्पा। प्यास बहुत लाग गया भैया। थक गयन। तब तो लावत लावत थक गए हो पप्पा। अरे, एक गोड़ है। टेकानी पकड़ी, लाठी पकड़ी, चलियो नाहीं जात है, मूड़े धरे न कौनो में से चला आए न टेकट्टा। अबे साले। जब कहन कि जा मेरा नाना ले आ तो नाहीं गयो आने, देखो थका है। नतिया? आए नाना। चलो हमरे घरे ले चली। अबहीं ना पठइबे पप्पा। पठइयो कैसे ना? अइबे तब ले अइबे। पठइयो कैसे हम ले जाब, हमार बिटिया नाहीं ही, भला जाई, भला सहारा तो होइ जाई। तो हमहूँ चलबे पप्पा। तू का करे हो, भैंस वैस बांधी ही, कम से कम 3 दिन है, अब तहिया त्योहार रही, तहिया आयो, चला आयो। नहीं तो हमहूँ चलबे ना पप्पा। तो तू का करे हो, घरा के तहार देखी, नतिया के लिहा जाइत है, अब तहिया घुघरिया रही, तहिया चला आयो। ठीक है पप्पा, और का? हमहूँ चलो ना। कपड़ा तो अलग करी ना, ना जाई तब। हाँ, कपड़ा उपड़ा धरो भैया। जाई ना कपड़ा पैक। अच्छा। ना ले आते पप्पा ना, ठीक है। जैसे कि भैंस गोरू ही और छगड़ी ही, तब दिक्कत पड़े लागी पप्पा। ओ नतिया, कपड़ा उपड़ा पैक ना करो, चलो हुआँ लई देबे कपड़ा। हाँ, कपड़ा का लाद के ले जाओ? हाँ, चलो एक दू जोड़ लई देबे। आह, तनी कासकी वासकी खाई ली, मुँह सूखत है। खाबो पहुना? नहीं, हम ना खाबे पप्पा। ले खाई लियो। ना, हम ना खाबे पप्पा, खाए हैं। खाए हैं। तुम ना खाओ और का? हमार मुँह सूखत है, हम खाबे। और जाओ नतिया का तैयार करो, हाँ? हाँ, जाए थे। हाँ, जाओ तैयार करो। इतनी आराम कर ली हम तो। अब खा बासकी वासकी। अरे राम हो। ओहो। आहा। थक गयन भैया। ये बैरिया ठइया बहुत बढ़िया लागत है, तब्बे पहुनवा ठइया अल्लाह है। भैया, आज ना जायो। नाहीं, हम जाबे नाना साथे। का करे जाबो भाई? अम्मा के सथवे गए हन, कब्बे ना आइबे, हमहूँ जाबे अब। एक साल होई गा गए। अरे ना जाओ भैया, ये छगड़ी जियाया हो, तो के जाई चरावे? नाहीं, हम जाबे। हाँ। तुम ना जाओ ना। नाहीं, हम जाबे। वहाँ जाए का करियो, टहरबे घूमबे करियो। नाहीं, हम जाबे, हमार दोस्त वोस्त आए हुए हैं वहाँ। तो दोस्त आए हुए हैं, तब ले चलबे, तब ले चलबे ना। नाहीं, हम आज ही जाबे नाना के साथे। का कही भैया, ये दवाई छूटत है, हमार बिटिया नात रही। आ दवाई छूटत है, हमार बिटिया नात रही, सब बहुत पानी धानी दिए, और इनका पठाई दिए, मरी गया दादा। हे भगवान, हमरे बिटिया के ले लियो। अपने नतिया के लिया जाई। काहे रोवत हो नाना? चलो पप्पा, कुछ कही नहीं तुम्हें। हाँ बच्चा। चलो तैयार है, चलो। चलो बच्चा, रोवत रहन, तोरे अम्मा क हम्मे याद आइगा रहा ज्यादा। हाँ, तब रोवत रहे। का करी? चला, चल। तैयार है, चलो। चलो भैया। चलो, पैदल चलहु क रही। हे भैया, पहुना। अबहीं ना ले जाओ। हाँ। अब हम लिहा जाई थे। हम जाबा। हमहू चलबे। अरे भैया, तू काल परसों, परसों है घुघरी, घरा कुरिया देखो, परसों चला आयो। ना है बप्पा, हमहू चलबे तब। नाहीं, परसों चला आयो, बात मानो, घर कुरिया तोहरे नीके लिए कहते लूट जाई घरा, बिटिवा रहत तो देखत, ना बिटिवा के ले जाई तो लड़का नतिये रहत। तो परसों चला आयो, और हम लिहा जाई थे, नहीं तो चलो साइकिल छोड़ आओ। बप्पा, साइकिलिया पंचरे पर है, कहाँ ले चलबे तुम्हें? अबे तक कहते छोड़ आओ, सहारा रहा, अब ले पंचर होइगा। हाँ। साइकिलिया पंचर पर है। तब ठीक है, जैसा ना वैसे पैदल चला जाबा, और का करी? हाँ, चलो। खायन। तो ठीक है, और का आइ गयो, अब तनिक होइ गयो, बलकार लड़का रहा चला गा परदेस। अब चलो भला हो, तुहीं सहारा रही हो तिवरवा भर। हम तो कहते हियाँ लिखाई देब नाम, हम पढ़ो लिखो, कहूँ ना जाओ। लिखाई दे, हियाँ। हुआँ पढ़े वढ़े नहीं जात है, भेजन नहीं है। नहीं भेजत है। तो हियाँ रहो, अब की आवे तो कड़ी जाए। का हो काका? और प्रधान जी, का हाल है? बढ़िया, बढ़िया, आओ, बैठो, आओ, आओ, आओ। आई, कहिया नतिया तहारा? अरे, गयन नाई रहा, तुसे कहत रहन, तब तू गबई नाई किहउ रहा। हाँ। हाँ, तब गयन ना। और बताओ, अरे कैसे आयो? बैठो, नाई जानत हो, कुल उतना घाम और गरम है ना। अरे, घाम गर्मी के जौन जवाब ना है, जौन है, वो कुल सीजन बहुत कुल चलत है, उल्टा सीधा। और सब ठीक ठाक है? हाँ, सब बढ़िया है। तो नतिया कहिया लायो? अरे, अबही 1 घंटा भा है आए। 1 घंटा? हाँ। अच्छा, तो अपने गए रहा का घुघुरिया? अपने गए ना, कौनो में से चला गयन। हाँ। साधन सुधन नाई मिला हुआँ से ना, तो बहुत परेशान भयन। हाँ। और फिर कहन, "भैया, चला चल साथे तू ही।" तो पानी धनी नतिया पियायो? और नतिया खाइस वाइस की पानी वानी पिए कहिया। अच्छा, तब तो चलो ठीक है। का नाम है हो भैया? अंकित। अंकित नाम है। पढ़त वढ़त हो? नाहीं पढ़े जाइत हूँ। नाहीं जात हो पढ़े? सरकारी में यहाँ लिखाए रहे। यहाँ होए काका। अब कही थे कि हियाँ रुकई, कहीं नहीं, लेकिन कुछ जुगाड़ उगाड़ करो तो बढ़िया स्कूल में अब यहाँ होत है कि बिटिया अपन होत गए तहार आज। तब वही में लड़का लड़का के देखे के रहत। लड़का के दिन नाहीं देखे रहा होए तो का होए, महतारी रहती तो महतारी रहती, बाप बाप ही रहत हैं। यही के लिए कहा जात है। हमहू गयन भैया, कौनो कदर नाई है। हाँ। हैं, हमें यही नतिये पानी वानी दिहिसी, उ पसरा रहा खटिया पहिया। हाँ। और ओकरे बाद में यहाँ कौनो आई बलायन फोन करके, "भैया, ले ले गठरी।" दारू वारू तो नहीं पियत है? अब पता नहीं पियत है, ये जानत हुई नतिया पियत है दारू वारू। हाँ, पियत है। तो रोक नहीं पावत हो? अरे, अब वो लड़का है, का रोकी जौन है। तब हुआँ गए रहा जौन बतावत है कि बहुत अर्जेंटी फोन। अब वो गए आवाज छुट्टी पहिया, हाँ। अब वो गए ना, लौट आयन। तो हम कहन चली मिलते चली। देखन बैठा रहे अकेले, तो हम कहन चली मिल ली जौन है, देखी का हाल चाल है। कहत रहे जाए बिटिवा खें जौन है, तो गए कि नाई गए जौन है। तब गए ना, हाँ। इलेक्शनो कहत रहे हो कब तक? हाँ, इलेक्शनवा है, नतिया तहार आई गवा है। तो वोटर लिस्टिया में है, नमवा वमवा अगर ना है तो संशोधन से इतिया होत है। तो ना तो अब से वोट वोट दिया जी तो कुछ काम हम करबो। अरे सुनो, नतिया के पहले हियाँ एडमिशन करवाई दो और पढ़ाई नतिया तहार। हाँ। जैसे हुआँ पढ़त रहबे करा, तो वह क्लासवा हियाँ बढ़वाई देखे, तनिक बात खत्म है। बढ़वाई, बढ़वाई नहीं क्लास, जानकारी रही तब बढ़वाई। नहीं, नहीं, बढ़वाई दीजिए, कोनो दिक्कत नहीं। उमरिया के हिसाब से उमरियो तो होत है। उमरिया तो होइगा, 18 साल होइगा उमरिया। तब उमरियो होत है, तो और वही हुआँ अठैया में यहाँ रहा। तो वही हिसाब से क्लासवा जौन है, बढ़ाई दे के यहाँ है। और ओकरे बाद में यहाँ फिर जौन है, इधर चुनावो आवत है, और समझ लो कि ये कोर्ट समझ लो कि बैलेंस बन जाई। तो बनी जाए कि हक्का तुहें छोड़ के दिया भाई, तब क्यों दिया गा रहा? नहीं, नहीं, तो काका परेशान ना हो। तब काका? का करी? बा फूफा आवत हैं। तो देखे न है। हाँ। फूफा आवत हैं, हाँ। देख रे भैया, नतिया, देखो आवत देर नाहीं लाग उनका, पिछवे खरिए दिया है। तो फूफा आवत रहे लटपटाते। और देखे न कि दू ठो सिसरी धरे रहे जेबिया में। देख रतिया, बर्बाद कर दे। अब देखो तहार अम्मा रही, हैं? तब वो सुधरा रहे, दारू वारू नाहीं पियत रहा बेईमनवा। गिर गया है एक जगह, झूमते झूमत आवत रहे। तो पकड़ लावे चाही भैया, टकाए वकाए कहीं। चली पहले बताए दी सनेसवा हुआँ। हाँ, तो देखो गिरा परा ना हो, हम तो लाई ना पाइबे, हैं? हम चली था ना। हाँ। ना? तब जाई देखी था। तहार आवत है। हाँ। देखो सुनो अपने हिसाब से ना जौन है, और तो ठीक परी ना, तो हम चली थन, ठीक है? चलो और का। हाँ। चलो, जय राम। तो जब पकड़ लाओ भैया हो, कि खाली बतावे चला आयो। नहीं, नहीं, जाइत है, जाइत है। हाँ, जा पकड़ लाओ। हम थका है ना भैया, ई भाई कहने ना, वहीं चला जाए, कल नहीं, नहीं, जाइत है। अब ओका पठाए ना लाई, हमार पकड़िया खुलेगा। अरे दादा। भैया पठैन, खुश रहो। अरे बाप रे, ई का भैया, पहुनवा? हाँ। दारू पिया है बे। ये बप्पा, या लायन है, देखो। एक शीशी और लायन है। अरे बेईमान के रे। अरे बाप, अरे बाप, लेके, लेके, लेके। मारा रे। गंधवाए है भैया, लइ जा शीशी उसी। ए भैया, अपने बपवा के संभाल, पहुनवा मारे रहे। ले बप्पा, और पी लियो। ठीक। या, या। तब तू काम कहे ना भाई मनो कि परसों आयो, तो भाग जाओ तहार छगड़िया। हमार मन में नाय लागत रहा, हमार लड़के के ले आयो, हमार मन में नाय लागत रहा। हाँ। हाँ। काहे ना तहार मन लागे? लड़कवा के पढ़ावत तो है नाय। हाँ। कि पढ़ाई लिखाई डारी, कौनो लायक कई डारी, ओसे घाट डवाओ, छगड़ी चराओ, भैंस चरवाओ, आई काम है अपना दारू पी के हर बार घूमो। हमार बिटिया है नाय, बिटिया के तो मारी डारो, खवाए कत्ती ऐसे रहे तो मार डारो तू। तब ये बताओ, ई सुनो, हम कहेन ना कि लड़कवा के ना ले जाओ तो का करके लेके आयो रहा? लड़कवा के ना लाई, हमार त्योहार, हमार बिटियो ना है, तनी घर कत्ती आल चहल रहा है, गुड़िया तो आवत है। मुहाए के ना मुँह चलाएन। तो तुरते मुहाए के घंटा में यहाँ? हाँ। इधर कट हो, तू खाली करे के मारे काम भाग आयो है। हमार बिटिया ऐसे नहीं मर गई, हम जान गए। तू खाली काम कराए कराए मार डारे हो मनो, और खाए पानी टाइम से नहीं दियो है। और हमार नाती पढ़त कौनो लायक हो जाता आगे चल के, हमें नहीं सोचत ना। हाँ, तू तो लड़कवा भेज दे, हम लेके जाबे। अरे तो बेवड़ई करे लागे, घर खेत डारी हो, बेच भैंस वैस, आए? अब का बताई, हमें तो का कही। तो ठीक है नाना, भेज दो, चला जाए हुआँ, गाय भैंस सब बकरी। हाय रे दादा भाई, अबे 2 घंटवा भा है नतिया तुम्हें लाए, अब परसों गुड़िया है, कहना गुड़िया उड़िया लाई देबे, पिटिया उटिया, मिठाई, कपड़ा लाई देबे, कपड़ो नाई लावे दिहे, नहीं तू कहे घंटे में हम कहाँ जाई कपड़ा लाई दी? तब बपवा दर पिया है तो हमें मारिया मारिया घरे, तब अरे मरिया तो उनका लठियाई, तू ना जाओ आओ। भेज दो ना, पप्पा। मैं भेज दो, चला जाओ। तब जाओ भैया, और का करी? थकान सोचे ना, अब अइबे तब कपड़ा वपड़ा तुम्हें कति ले अइबे कब्बो, और का? हैं? जाओ और का? हाँ, नाश्ता करो। नमस्ते पा। खुश रहो भैया। बाप रे बाप, कुल होई तब का दादा? अब हम का करी? हमार बिटिया ना तो ना। ए जी मंगल भवन।